भैया, केसस बैठी है मुँह लटकाए? तोरे दुई मिलिन का सलकट नाई बैठा था, न ललकी का न तुअर। तोरन का तिउ त्योहार के नाई कौनो हौसला रहत है। हम तो हाली बुली कौनो मेर काम ओरवाइत है कि चली बर बाजारे से कुल चीज लइ आई। अम्मा का कहे ना नहा वहा लियो, पहिन लियो कपड़ा उपड़ा, चलो। अम्मा तो कुल जेरिया हुआ बड़की दीदी, हमें मुँह फुला के बैठे के परा। ई काव कहत है दखिनैया, अम्मा काव जेरिया हुए रे? बड़की दीदी, कहेन अम्मा से कि आज धनतेरस हुआ अम्मा, बर्तन वर्तन खरीदे के है, कौनो चीज सोनो चानी लिए के चाही, तो ना हुए तो पैलवा हमार टूटा है, पैलवा लइ दियो हम्मे खरती। तो अम्मा कहा कि हमरे इतना पैसा नाई है, चलो बिसतिया के यहाँ से गिलंट के पायल लइ दीता है, तो धान वान बिकाई तो पायल लइ लिहू त्योहार बाद। अरे वही पैलवा में कै रुपया लाग जाई, पातर का लइ देती 2000 का। अरे दखिनहा, तू चिंता काहे के लिए थियू, कुल बूढ़े के कहे हुई, चले तो दियो अम्मा के बजरिया में। अरे मोटकनी, तैयार भये चल, नाई तो आज हुए धनतेरस, होइ जाई दुकनियन पे बहुत भीड़, जल्दी सामानवा खरीद नाई मिली, और घरहू का काम बहुत देखे के है हम्मे। अरे अम्मा, बजरिया तो चलत ही हूँ, सोचे हूँ काव काव खरीदे का है? हाँ सोचे हैं, एक ठो झाड़ू खरीदे का है और पटाखा के दुकानी पहिया जाए कहिया एक ठो चुटपुटिया खरीद लिए का है। कोहरवे दुकनिया लगाए होइहैं तो दियवा लइ लिए का है 10 ठो। और ढेर सामान लइके का करे का है, पैसवा तो चाही। अरे अम्मा, इतना बड़ा घर है, 10 दिया में कहाँ कहाँ जलइबो? घरा में चार ठो लड़के है, उन्नहुन खत्ती तो पटाखा उटाखा खरीदे के परी। एक ठो झाड़ू खरीदे होइ जाई, बर्तन लिए का धनतेरस का। दखिनैया कहत रही, हमार पायल लइ दियो, हमरे पायल टूटा है। देखो, तोहरे सबके चले के बजरिया कि नाई चले के है? इतना सामान जनाई दियो है तोहरे सब, हमरे पास इतना पैसा है नाई। अरे अम्मा, पहिले बजारे हमरे जात रहन तोहरे संगरी, तब कहत रहू पैसा नाई है। अब त्योहारों में कंजूसी करत हियो, त्योहारों के दिना नाई है तोहरे पैसा। अरे अम्मा, जो कुछ ना खरीदियो हमरे खत्ती, तो 200-200 के सड़िया लइ दियो सैंपल, त्योहार के दिने पहिर लेब नया। अरे जुल्फा भतार काटो, अबही करवा चौथिया पे लाए लाए साड़ी दिहा ना तीनों जनी कहिया, केतना पैसा हम पाइब हर त्योहार के साड़ी खरीद खरीद दियब। चलो जौन जरूरी है तौन हम खरीद लियइत है, अब त्योहार बाद धान वान बेचब तब सामान खरीदो जौन खरीदे के होई जका। अरे बहिनी, देखत ही हमरे बूढ़ा के केतना कंजूसी करत ही, एक ठो झाड़ू खाली खरीदी है। काव खड़ा होए मुँह ताकत ही तीनों जनी, चले के हो तो चलो, नाई हम अकेले जाई कुल खरीद लाइब। अरे अम्मा, एक ठो फराई दानो लिए के रहा। जौने में चहिया बनावत ही का हुआ, भदियला हुआ, फराई दान नाई हुआ? अरे अम्मा, उ फराई दान हुआ, लेकिन ओकर पकड़े वाला टूट गया है, जर जात है हथवा जब उतारे लागो। जब कुल बर्तन तोहरे फूक फूक धरे रहत हियो, तो हम केतना खरीद खरीद लाइब। देखत हो भैया बहिनी लोग, अबही हम परसलिया धनतेरस के खरीद के लाए रहन फराई दान, ओकर टंगनी उंगनी तूर दिही, अब फिर असो फराई दान खरीदो, इतना पैसा नाई है हमरे, हम हर सलिया फराई दान खरीदब। चली हम जौन हमें खरीदे के है हम खरीदी, और इन्हन के पचरम बझाई जाब तो भीड़ होइ जाए इतना दुकानी पहिया कि बाजारी में हल नाई मिली। हाँ हाँ, चला अम्मा, चलो तू, हमरे आइत है। जा दखिनैया, झोरवा ले आ, चला जाए हमरे, खरीद लिया जाए सामानवा, तब तो बूढ़ा दिहैं पैसवा। हे देखो, बाजारी भर में सबसे बड़ा गोला तमाशा का दुकान यही बाटे। और तोरे तीनों मिली यही खरीद लियो जौन खरीदे के हुए। और हम जाई थे बर्तन के दुकानी पे, जौन हम्मा अच्छा लागी हम खरीद लाई। बर्तनों के दुकनिया पे गाँव गड़ी मनई बहुत होइहैं, तोरे सब वहाँ ना जाओ। अबे जे देखी ते कही दादा कुल पतोहियन का बटुअर के लइके आई बाजार करावे। देखो ललका दखिनहा, हम्मे मोल भाव करे दिहो, तोहरे सब दाम लगाई ना पहिले। अरे चाची, काव चाही आप लोग, बोला जाए, काहे खड़ी है? अरे बड़की जिज्जी, ई मनैया के गोड़वा नाई है कि वहीं लोकुआए बैठा है। ए भतार काटी, उहे तो हमहू तब से ताकित है, गोड़वा नाई मनैया के देखात है, अपने खाली बैठा है। हइये नाई है गोड़वा बड़की जिज्जी, तो देखाई काव? अरे चाची, आप लोग खरीदे आए हो सामान कि चोरावे आए हो? ऐसा फुसुर फुसुर बतुआत हो, तोहरे सबके जैसे सियन काटे खाए। काव कहे हो तू? हमरे चोर देखाई थे तुहैं? ए दुकानदारऊ, देखो ढेर बोले भर ना, नहीं तो गोड़वा है नहीं तोहरे हथवा हमरे तूर के धई दिए वही लागे। अरे चाची, सही कहत हू, गोड़वा तो हमरे हइये नाई है, तब्बे तो हम मजबूर होइ गएन, दुकान उकान खोल के बैठे के पड़ा हम्मे। अरे चुप रह रे भतार काटी, ऐसे नाई केहू कहा जात है, जैसे जेका भगवान बनाए रहे तैसे तेन रही ना। का भे भैया, तोहरे गोड़वा में का भय रहा? अरे चाची, हम पहिले बम्बई कमात रहन, बम्बई में एक्सीडेंट होइ गया रहा, तो गोड़वा हमार दूनो कटाई दिए के पड़ा, तब वहाँ काम बूत नाई कर पावत रहन, चला आयन घरे, तो माई दादा हमरे ये दुकान खोलवाई दीन, ये देखी थे आपन। अरे नाई भैया, पेटवा खरती तो कुछ करही के परी। देखे बड़की दीदी पिघल गई कितना जल्दी। वो अपन सामान बेचे के मारे इमेर बतुआत है कि 2 रुपया कमाई देती और 4 रुपया फाजिल मांग लिए तो दे दी है। अब तो 10 रुपया के सामान 20 रुपया में दिए दुकनिया। तो चाची बतावा ना, आइगा आप लोग काव लिया जाई? अरे भैया, ये गोला तमाशा छुरछुरी लड़कन का कुल चीज लिए के रहा। अरे चाची, तो आप लोग खाली बतावा जाए काव काव चाही, हमरे पास कुल मेर के पटाखा है। वहरियन देखो, बड़वार पटाखा है, लहसुन वाला है, अनार वाला है, छुरछुरी है। काव कहत ही रे ललकी दखिनहिया, ये नहीं किहाँ लिए कि कहूँ अंते चली? अरे बड़की दीदी, पहिले मोल भाव करो, कैसे दियत है, तब ना लेबो। अच्छा तो भैया, कैसे दियत है कुल पटखवा? अरे चाची, बताओ कौन तोहरे सबका लिए खाए, वही हिसाब से हम दाम लगाई। अब कै रुपया किलो बताई दी, सब्जी तो हुए नाई। नहीं देखो दहिजरू पूत के, गोड़ दूनो नाई है, ओकरे बाद आए वैसन बोलत है कि सही ना जाए। ये अनार वाला कै रुपया पैकेट है? अरे चाची, अनार वाला 100 रुपया पैकेट है, 200 रुपया पैकेट है, 500 रुपया पैकेट है। आई रे मैया, आई रे दादा, 100 रुपया कुल हमरे लइका आए हैं, और यक्कई पटाखा के 100-100 रुपया। देखियो ललका दखिनहा, इतना महंगा है, ओकरे बाद बूढ़ा हमरन के कही है तोहरे सब खरीदो, हम जाई बर्तनवा खरीद लाई। ई 100 रुपया में कई गोला तमाशा खरीद लेबो, 100 रुपया दे के गई टूढ़ा बूढ़ा। अरे चाची, का भाई, लिए ख तो कमो लाग जाई 10-20। अरे नाई भैया, बहुत दाम लगावत हो तू। भागो बड़की दीदी, हम जानत रहन एक्के चार बताई अब मनैया। चलो बड़की जीजी, दूसरे दुकान देखा जाए, ये नाई दिहैं। वैसे नाई पाई जाबो कहूँ, कुल जगह ही पैसा लागी। लेकिन का करबो, 100 रुपया बूढ़ा दे के गई ही, तो कैसे कहबो कि हमरे ढेर पैसा नाई है। चलो बड़की जीजी, देखा जाए बूढ़ा खरीदत का है। चलो वहाँ से बूढ़ा संगरी लेके आवा जाए, तब खरीदा जाए, तब तो दिहैं पैसा।